अच्छा ला गुलाले के मम्मी, पैसवा दियो, जौन कलिहाँ दिए रहन। जाई मिठइया उठइया खरीद लाई, दिया उआ तो तू खरीदिन लाए हयू। अच्छा बताओ कौन कौन मिठाई लावे का बाय, नाही तो बाद मा ई ना कहियो कि ई नाही ऊ लावे का रहा, ऊ नाही ई लावे का रहा। जौन मिठाई खाए का हुए आज बताए दियो मटकी, आज हम ले आइब। रसगुल्ला तुहका पसंद बाय, एका हम जनते हई। एकरे अलावा कौन मिठाई खाए का बाय, तनिका वो बताए दे। और हाँ, चुरवा के सथवा खाए वाली मिठइया 2 किलो लाए के धइ दिए हई, देखियो कि नाही, देखियो ओका? हाँ, देखेन है। और वही घरा मा पूजा के सामान धरे हई, ओका नाही देखियो मोटको? ओका तो नाही देखेन। हाँ, जाए के ओका देख लियो और झोरा खनिया के लाए के हमका दियो। वही मा कपूर बाय, अगरबत्ती बाय, धूप बत्ती बाय, पूजा पाठ के कुल सर सामान लाए दिए हई। बस ये मिठइया भर बची बाय। हम कहेन ताजी ताजी मिठइया लाओ अमावस्या के दिने, तो लाओ मटकी लाओ, जल्दी पैसवा दियो, जाई हम ले आई मिठइया। का बताई बहिनी, हम तो बड़े जहमत मा परि गेन। कैसे बताई गुलाले के पापा से? अरे वहरिया कैसे खुसुर पुसुर करे लागी मोटकी, जा ले आओ पैसवा, जाई ले आई मिठइया जल्दी से। हे गुलाले के पापा, गरियायो ना। अरे हम मिठाई लावे जाइत हई कि तुहे गरियावत हई मोटको? हे गुलाले के पापा, एक बात बताई? एक घंटा से बुझनी का बुझावत बाटी मोटकी, बतौतियो काहे नाही? ए गुलाले के पापा, पैसवा तो नाही ना। का कहू मोटको, पैसवा नाही ना? अबहीं कलिहे तुहका 10,000 दइ के गए रहेन और तोहरे लगे पैसवा नाही ना? का कइ दिहू मोटको 10,000 एक्के दिना मा? ए गुलाले के पापा, ओकर तो हम लॉटरी खरीद लिहेन। का कहू मोटको, लॉटरी खरीद लिहू? हाँ गुलाले के पापा, वही लॉटरिया वाला गोहरावत रहा, 10,000 के लॉटरी लगाओ और 10 करोड़ पाओ। तो हम सोचेन ना, ना कोनो मेहनत ना कोनो मजूरी, 10,000 लगाए पे 10 करोड़ मिल जात बाय, तो कौन हर्जा बाय? बस गुलाले के पापा, चट्टे पट मा हम खरीद लिहन 10,000 के लॉटरिया। का रे मोटकी, तोहार दिमाग खराब होइ गए बाय? वह 10,000 रुपया हम बटोरे रहेन कैसो कैसो कइ के दिवाली मनावे के ताई, आ तू ले जाए के मोटको कुल के लॉटरी खरीद लिहू। अब हम लड़कन के ताई पटाखा, छुरछुरी, गोला, तमाशा कहाँ से लइके आउब? और मिठाई बहुत नीक लागत है मोटको तुहका ना, अब कहाँ से खाबू मिठइया? खायू मोटको, खायू रसगुल्ला, मोटको भैंसियो, गदहियो, घोलौरा, हथियो, तोहार तो हम का कही तुहे। हे देखो, गारी न दिहो। गारी नाही मोटको, अबे तोहार दिवाली हम आज जगाए दियब, तोहरे अम्मा के नानी के भला हुए। हे दहजरू के पुतऊ हड्डियाहू, देखो गारी न दिहो। देखत हऊ रे माई, देखत हऊ, मोटकी 10,000 के लॉटरी खरीदिस है। अरे मोरी मैया रे, अरे मोटकी, तू बौराई गए हउ का? के कहिस है तुहका 10,000 के लॉटरी खरीदे का? फूंक के बैठ गई एक्के दिन मा 10,000। ए बूढ़ा, 10,000 पानी मा नाही गए बाय। अगर लॉटरी लागी जाई ना, तो 10 करोड़ रुपया मिली, 10 करोड़। 10 रुपया मिल जाए तो कही मोटको, जौन फूंक के बैठी है 10,000। हमार तो माई है मना कहत बा कि एकर मोटकी के अमावस्या जगाए दी आज हम। कैसो कैसो कइ के बटोरे रहेन 10,000, मारिन फूंक के बैठ गई मोटको। बड़की दीदी, ए बड़की दीदी। अरे बड़की दीदी, आपन लॉटरिया नाही चेक किहू? अरे हमरे सब टीवीया मा देख के आवत हई, तोहार लॉटरिया लाग गे बाय। अरे ई का कहत बाटी ललका बहिनी? अरे हाँ बड़की दीदी, सही कहत हई ललका दीदी, अपने मोबाइलिया मा चाहे नंबरवा मिलाए के देख लियो। अरे हाँ रे ललकी, ओहो, हम जीत गए 10 करोड़ दादा। अरे दीदी, अब्बे लॉटरिया वाले रुपया लइके आवते होइहें। आप लोगों में मोटका जी कौन है? हम होई भैया, हम होई। ये लीजिए आपके लॉटरी के पैसे, 10 करोड़ रुपये। 10 करोड़? ये लीजिए और मनाइए दिवाली। Thank you भैया, thank you. अच्छा, हम चलते हैं। जा भैया, राम राम। जा भैया, राम राम। राम राम जी। अरे हमार मोटकी, तू तो हमका करोड़पति बनाए दिहू। और हम बन गए करोड़पत्नी। अरे बड़की दीदी, 10 करोड़ के लॉटरी लाग गए बा तोहार, तो कुछ खर्चा बर्चा करबू कि नाही करबू? हाँ हो बड़की दीदी, लाओ रसगुल्ला वसगुल्ला खवाओ हमरे सबका। अरे काहे नाही ललका झिनका बहिनी, काहे नाही? रसगुल्ला छेना तो तोहरे सबका खवाएबे करब हम। बाकी बहिनी, अबकी दिवलिया स्पेशल रहे। ए गुलाले के पापा, जा प्रधान वाला डीजे ले लियो और जाके पूरे गांव भर के मनइन के ताई एक एक डिब्बा अरे माई, पगलाए गए हउ का? अरे जब लक्ष्मी माई इतनी बड़ी कृपा देखाए हैं अपने सब पर, तो कुछ दान पुण्य करे का चाही कि नाही? तू टेंशन ना लियो मटकी, हम जाइत हन लइके आउब मिठाई। तू जल्दी जल्दी तैयारी करो और बाकी रुपया लइ जाए के धइ दियो और हमका दइ दियो, हम लइके जाई। हाँ, हाँ, ठीक बा गुलाले के पापा। ए अम्मा, तू टेंशन ना लियो, एक गड्डी लइ जाओ, तूहू धइ लियो, चाहे गाड़ के धइ लियो, चाहे तोप के धइ लियो, चाहे मन कहे बक्सा पेटी मा धइ लियो। हाँ। सब अपने अपने मन के करत है, हमार कहा केहू करबे नाहीं करत। आग लागे जाए, जौन मन कहे तौन करो। अरे जाओ बड़े जने, जाओ जल्दी लइके आओ मिठाई उठाई। अरे ए घसीटा राम के माई, आओ हो, दिवाली गिफ्ट लइ लियो। आओ बहिनी, आओ हो। अरे चल माई चल, अब्बे उनके दुअरुआ वैसे थमाए दियब। हाँ चला हो अम्मा चला, अबहीं आधा गउँवा नाहीं पूरा भय, पूरे गाँव मा आज बाँटे का बाय, घरे घरे दिए का बाय। हाँ, एको घर बाकी नाहीं लागे का चाही। जब लक्ष्मी माई हमका एतना दिहे हैं, तो हम सबका खवाउब। अरे ए चटकीला के बूढ़ा, लियो दिवाली गिफ्ट। अरे का हुए अंगनू के माई, कौने खुशी मा ई बैना वैना बाँटत बाटिउ? अरे चटकीला के बूढ़ा, ई बैना ना हुए, ई दिवाली के गिफ्ट हुए तोहरे सबके ताई। अरे सही मा? अरे बहिनी लाओ लाओ। ए चाची, हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली दुलहिन, हैप्पी दिवाली। ए चाची, मिठइया के डिब्बा वहरिया धइ दियो और ले आओ एक ठो थरिया वरिया, दिया उआ हम निकाल के दइ दी। देखो बढ़िया माटी के दिया खरीद के लाए हई, लाओ थरिया, वही मा अगरबत्ती, कपूर, दिया, बाती, फूल हम कुल लइके आए हई तोहरे ताई, खरीदे वरीदे ना जायू। अरे हमार लाल हो अंगनू भइया, जुग जुग जियो, जुग जुग जियो बेटवा। का बताई भइया, हमरे पैसवे नाहीं रहा कि हम दिया बाती खरीद ली। कलिहा बुढ़ऊ गए रहे मजूरी करे, उ दहिजरवा के पूते पैसवे नाहीं दिहिस। बहुत अच्छा किहो भइया, तोहरी वजह से आज हमरे घर मा दिया जली जाए। अरे काकी, टेंशन ना लियो, जबले हम गाँव मा जिंदा है तबले तोहरे सबका कौनो कष्ट होए ना दियब। खुश रहो बेटवा, खुश रहो। लक्ष्मी माई कुबेर बाबा के कृपा तोहरे ऊपर हमेशा बनी रहे। अच्छा काकी, चलो थरिया निकारो और हम वही मा दइ दी तुहका दिया, तो फिर चली आगे बढ़ी। अबहीं सबके घरे दिए का बाय। हाँ जाओ भइया जाओ। झगरू के माई, ए झगरू के माई। अरे का हुए अंगनू के माई? अरे झगरू के माई, लियो गिफ्ट। अरे अंगनू के माई, गिफ्ट। हैप्पी दिवाली बहिनी, हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली बहिनी, हैप्पी दिवाली तुहू का। अब भइया बहिनी, आपो सबका तेज कार्टून चैनल के तरफ से दिवाली के बहुत बहुत बधाई। जैसे लक्ष्मी माई हमरे ऊपर